कहत, लेकिन मनते ना दुहू जने। बताओ, 6 महीना होइ गए स्कूल नाही गए, अब दू जने कहत जा पढ़ा, जा पढ़ा, हम कैसे पढ़ी? अब का इम्तिहान दी कौन? न पढ़े आई, न लिखे आई कुछ। का जाई, कौन इम्तिहान जाई हम? का हमरा दिमाग में बैठा बा? एक तो हम आज सुबेरे सुबेरे उठन, चहियो ना पेन, भाग गया जी सिवाने में बैठन। और निक्की खाना वाना बना के हरिये तबो न पई है। 10 बजे पहले घर से, हियाँ से जाब ना घरे, चाहे जौन होई। अब हियाँ 10 बजे जाब तब तक देर होइ जाए, जाए से छुट्टी पाए जाब भले रहे। कह जब देर होए कैसे जाई? कहिए कहाँ रहे, बता दे, फिर चला कर खेते लील गहवा आवे रे, रखावे लागे ना खेतवा नहीं चल लेत रहे, गोहुआ झूठ बोल दिया बप्पा से परे बस। हाँ, ले जीव का लाग है रोज, रोज, रोज। ज्यादा बढ़िया कर जब साफ साफ हमार पढ़ावे के मन ना कर, हम पढ़े लिखे ना जाब, जा। हाँ, बात है खत्म। चोराउब लुकाउब हम, अभी हमें बहुत लागत है खराब। रोज, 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 रोज बताई, का बताई इनसे, हमार मन ना कहत पढ़े का। जीव का लाग है दो जने। अबहीं तक का बीमार रहे बप्पा हमार, ठीक होइ गए, तो हम कहेन जाई कहूँ कमाए आई देस परदेस, हम चला जाई, तू घर ही रहा जब तक बीमार रहा, जब तक तोर दवाइया चलती है बप्पा, हम ही जाई कमाए, हमका बतावता है, नाही तू रहा जाए जाके, तू चला पढ़ा, हम चलिए पढ़ी, ए कमाए, बीमार हो जाए फिर लेके हम आई भोगब। पढ़ाए, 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 पढ़ाए मारे हैं, बितिपात मचाए हैं पढ़ाई की ताई, हम पढ़ब वढ़ब ना जा। जब हम कह देब ना पढ़ब, तो ना पढ़ब, चाहे जौन कह लेइहे। 10 बजे के पहले हियाँ से जाब ना, चाहे जौन होइ जे। हेरिहे गोहरइया दुआरे मोहरे हेर लेहे, जे पौबे न करेन, कहिया कहूँ का हुए सार। जा हेरा करे। 10 बजे जाब तो कह देब का करी, देर होइ जे, कहाँ जाई, अब ना जाब हम। चला करे खेते, बस। अरे वो पिंटुआ, पिंटुआ, कहाँ गइस ना देखात आज स्कूलवा? जा चला जा, टाइमिया भई बा, 9 बज गई। का दोपहरवा के जाबी, 10 बज जइहें तब। ई सार का जनी कहाँ चला गा, के पढ़े लिखे के मन ना कहत है, यही से कहूँ जाके लुकाए के बैठ गवा। अब गोहराइत है तबो न बोले, चाहे ठावै हुए कहूँ। दुआरे मोहरे कुल हेरन, कहूँ देखात ना, कह जाए देखी सिवनवा में कहूँ न हुए। आ का जनी कहाँ बैठा बा, सरवा ना देखात है। लावा फिर गोहराई देखी तो बोलत है कि ना बोलत पिंटुआ हमरी। बोले तो बोले, नहीं जाता, चला जाब घरे, का करबै? के के गाड़ी के पीछे घूमब हम लइके? चाहे पढ़िया त न पढ़िया, पढ़िया त परी ताई, न पढ़िया त हमरी ताई। हमें दे दई है पढ़ के सब जनी। हैं? चले पीछे, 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 पीछे सुबेरे से हेरत है, कहाँ गए, कहाँ गए, बोलतै नहीं ना। पिंटुआ, ओ पिंटुआ, कहाँ गइस रे? भवानी परे जा, पुरनिया मनई, यही में दौड़त दौड़त हाँफै लागेन। हाँ ले, इनका ससुरन के पता नाही ना। जा सरऊ घूमा, जा घूमा, हमें न दे देबो पढ़ के। हो भैया, घूम लिया खूब। दादा हमार कहूँ चकरत है का लागत है, चकर लिए, आज बोलबे न करबे, चिल्ला लिए, कहूँ चला जा हेरा करे, यही तो कुंजिये ऐंठे हैं दादा हमार, नहीं तो हमार बप्पा इतना जीव का ना लगते पढ़े लिखे का, लेकिन यही हमार दादा जीव का लाग है। अब हेरे बुढ़ौनू, ये बुढ़ौनू एकदम से जीव का लाग गए है, नहाए धोए के पीछे पड़ गए हैं हमरे। हम ना जाब पढ़े लिखे, जब कह दे तो ना जाब तो ना जाब, जा हेर ले खूब। डगरिया हरी कौसन जाते वही राई खेते में राई फुलानी नहीं खूब, हम चुप्पे हल के बैठ जाब, हेरा करिए खूब। आज दोपहर में घरे ही ना जाब। देखता भैया हरो, हमरे एक ठी नाती है, का जनी कहाँ लुका के बैठा बा। ओकर ससुर के पढ़े लिखे के मने नहीं कहा, सुबेरे हेरत ही पुरनिया मनई, हेरत हेरत गयन थक, गोहरावत गोहरावत हमरे हाँफा लाग गवा, सांस फूले लाग। यही परेशान ही, लेकिन एकर ससुर के पढ़े वढ़े के मन ना कहता है, का करी हम, का जनी कहाँ लुकाए के बैठा बा जाए के। जाने हमरे दादा हिये ले आए गे का? अब चुप्पे से पतली गली खसक ली। नहीं, जहाँ ई बूढ़ा देखी से करे निगाहे परे न, तहीं साथ ही लेके जाए। कहे हमरे साथे चलो, अब आज बिना पढ़े पठे दे गए जीव ना मानी। से चुप्पे जा कहूँ जाई लुका के बैठ हम। हेरे खूब आगे। हे बुढ़ऊ, जात ही, बाय बाय, टाटा। सारा दिन हेरबो तबो ना हमका तू पौबो। हाँ, पढ़ब लिखब ना हम, जा, जब कह देन ना पढ़ब तो ना पढ़ब। हेरो तू जितना मन का होता ना। अब चुप्पे भाग लिए इनका लखी ना, नहीं जहाँ हमारे बुढ़ऊ दादा यहाँ मुँह घुमाए, तहाँ उनके निगाह पर ये तुरंत हमारे ऊपर टप से। और जहाँ निगाह पड़ी तहाँ बिना हमें लइ गए मनबो न करिए, जौन मनई है। यहू कहूँ नहीं न पिंटुआ देखात, का जनी कहाँ के चला गवा सार आज। कहूँ का जनी चला गवा, कहूँ लुकाए के बैठ गवा। न घरे बताइस कि कहाँ जात ही, कहाँ ना, खटिया पर से उठा। मंजनवा कइ लिहिस, चहिया पी लिहिस, बस तुरंत का जनी कहाँ चंपत होइगा डुअली गवा, पता नाहीं लागत है। देख ली पेड़वा के बिचवा उचवा में तो कहूँ ना लुका के बैठा है, नहीं अड़वा में बैठा हुए पतिया वतिया के लगा कहूँ। लावा देख ली तो जाई घरा का, का जाई घरा तनाए गा बा, हेरत हेरत हम एक चला आयन। हाँ, नहीं हेरत होई घरा जाके सार बैठा हुए। यहू ओरिया कहूँ ना देखात है, पेड़वा पेड़वा में, पेड़वा ओड़वा जरिया ओरिया के बिचवा में ना बैठा बा कि पतिया में लुकाए के बैठा हुए। कहाँ चला गा हमरे पिंटुआ, ना देखात है भैया। का जानी घरा क त नाय गवा, स्कूलवा त नाय चला गा तैयार होइके, अभी आत ही। अब जात ही घर ही पता लगाउब। काहे से कब्बे से निकसा ही बहरिया नहीं हेरे। कोनो ठीको नहीं न, वहू को बताए रहे कलिया स्कूल जाए के बाय। ऐसे का पता कहीं सोए जाई, चला जाई, पढ़ी आई, कहूँ आपन झाड़े कुल्ला लगा हुए उठ के सुबह रही, चहिया पी के डुअल गा हुए। हम हेरते रहि जाई, उ घर आपन चला जाए, जाई ताहे देखब घरे ही अटरा खाते नहीं न कहूँ। हम घर ही देखब रही, पूछब बनवारी हन से कहाँ गा। इहे तो दिक्कत यह है कि गदहरा कहे में ना रहे तो कहाँ आवत हैं, कहाँ जात हैं, का करत हैं, न बतावे महतारी बाप से घर में। तो घर में सबके जीव लाग रहत है, कहाँ के चला गए, कहाँ के ना गए। अब पिंटू का जरी कहाँ चला गए, कुछ बताए रहे, कहाँ के जात है, कहाँ के ना जात है, कहीं घरे आए कि ना आए, कब से हेरत ही हम छटपटात ही, आवे तो आज कहीं सोटे से मारब जरूर, अगर घरे मिल गए तो हमें ससुरो। इनके सबके उहे निहा दिया लड़कन के कि पढ़ब लिखब सब ऐसी तैसी, छोलब घास चराउब भैंस। अब ये वह करिहैं, पढ़ब लिखब सब गा ऐसी तैसी। अब यह छोले घास चरावे भैंस, का करिहैं पढ़ लिख के? घूमे हरी हरी लुकाए ससुर, आज इनके बताओ काहे घबरान है। जात ही फिर भैया हरा चला जाब घरे, का करी? पिंटू भैया का जनी कहाँ सबेरवे चला गए, वही नहीं लौटे, खाना बना के धरन, कहन खाए वाली है, कहीं जाबे स्कूल, पढ़ाई नहीं गए, का जनी कहाँ चला गए सबेरे सबेरे। और दादा को नहीं पता, बप्पा को नहीं पता, तीनों जने गायब रहा थे। काल यही तरह गुस्साए गए रहे ने, तो सब जने हाथ जोड़त रहे, चिरौरी करी नी, तो मनहंग भाई ना, आज फिर वही हाथ के ही है, आज फिर गायब है सब जने। अब बनावत बताई वही लागे। ये सब परेशान केहे बाटे तीनों जने हमका, हम का बताई इनका सबका। अरे वाह निक्की, निक्किया, कहाँ गयो? तू ना, ना बच्ची कहूँ चली गयो घुमंडा मारे, ना देखाती हो, ना बोलती हो तू कहूँ। हाँ बुढ़ौनू, हाँ घुमंडा मारे चलिन गए, अपना घूम के आवता तो ऐसे सबका सोचता सब घुमंडा मारता है, हमार टहलिया तू ही करत होबो। रिस लागत का जनी काहे से मने, यो कि केहू कुफारे बोलत तो। अरे निकिया, ओ निकिया, बोलती काहे नाही रे, त कहाँ बाटिस? इहा अपने मनहिन के होई गे वही पिंटुआ की नाही। दुइना को दुइना लड़िकवा सब अपने अपने मन का होई गया है। का बताई, पुरनिया मनई के केहू सुनबे नहीं करता, का कहत है, का नहीं। का वा दादा गोहार लगाए बाटे, वाह न पाए हुआ चिल्लाया हुआ हुआ कह के। अरे मरी माई, ई मजाल इनका, हम हुआ हुआ कह के चिल्लात ही, बताओ इनका। गोहराइत है कब से, एक जने हेरत हेरत थक गए ना, वहीं की आवत ही। सांसो फूले लाग, ठंडी में परेशान ही उनका। ससुर का का जनी कहाँ जाके लुका के बैठ गए, उनका नहीं पता। इनका गोहराइत है, बताओ तो यहाँ गोहरावत हुआ हुआ कह के। रहा दियो भैया, बच्ची हरो, रहा दियो, ना गोहरउबे करब, ना तुझसे बोलबे करब। जाओ आपन आपन छाई करो सब भाई, हमसे मतलबे नहीं न कौनो। का बात है, कब तक काहे गोहरावत हो? कहाँ जा रहे हो? चलो खाना वाना बन गवा, खाबो आबो ना, सब जने घूमता है सारा दिन। ओ बच्ची, खाबो अब ना, भूख तो लाग रही, लेकिन पेटवा भर गया तोहर बोलिए सुन के। और का करी, छुट्टी पाए हम कहन ला घूम टहर ली खूब आज, एक ताए घूमत ही। हम आज खाबो अब ना, अपन खाना धरे राजा। जाना दादा गुस्सा ये का हमार लागत है। दादा काहे खनवा ना ना खाबो, गुस्सा नुकसान हो का? कि भूखे ना लागे है आज तोरे? रह दिया हो बच्ची, हमें बना के खवावे का। आज का नहीं तो हाँ हाँ करता ही, कहती है बिहान का और कुछ कहे लगबू तू हमका। ऐसे एहसान ना लादा बच्ची, अब भले तू जौन पावती है तौन कह देती है हमें। आगे चल के कहे त ना रहे। रह दिया, ना कहा, ना खाब तोहर बनावा खाना आज हम। दादा, हम तो तुका कुछ कहबो ना बहन, काहे ऐसे कहता है दादा? हम तो तुका कुछ बोलबो ना बहन, काहे गुस्सा ना हमरे ऊपर, खाना के ऊपर काहे गुस्सा ना? देखावता दादा। नहीं, पिंटू भैया का असा हम लखत है कि आवे अबका खनवा खा लिए, अबका आवे खनवा खा लिए, कहत रहे स्कूल जाए का। उन्हें का असा लखी था खड़ी है, खाना वाना बनाएन कब्बे से। हम कहन खा लिया तो कहूँ जाए तो अपन टहल करित। वही टाइम खड़ी है का, हम तुका कुछ कहे ने, तू गोहरावत है, हम कहन काहे चिल्लात हो, चला आओ यही का। हम तो और कुछ बोलबा ना भन दादा। का हुआ हम बच्ची केहू का हुआ गरन घुमंडा मारे, वनई ससुर कहियरे हमहू गा रहेन। जौन हमका कहत यह कि हुआ, हुआ, हुआ करत हा। हम हो करत ही बतावा, हम गोहराई न तुका सबका, कहूँ रहो तो बोलाई ना, जौन यस बोलत हू तू हमका, वही नहीं से। अच्छा दादा, हमें माफ कर दिया, आज के बाद हम तुका कुछ न कहब, दो चट्टा मार देबा तब हम तुका कुछ बोलब ना दादा। अब हम कुछ न कहब, चल के खाना वाना खा लिया दादा, रिसिया ना, गुस्सा ना दादा। जना निकिया रवासी होई गई का लागत है। महू कुछ जनात है बा, आँखी में आंसू भरी आई बा। अच्छा चला ठीक है, चुप होई जा, काहे रोवे लागी फिर थोरी थोरी बाती में? तुरंत तोरे गंगा जमुना बहाए लागी। तो का करी दादा, तू ऐसे बतिये कह दे तो का करी, आखिर रोवे न लागी तो। अब कहा तई चला खात, कहा ता हम खनवे ना खाबे, तो का करी आखिर? हमरा गुस्सा लाग गया, हम बोल देन गुस्सा में, तो तू आके मैं बतिया अपने मन पे ला ले तो का करी? अच्छा चला ठीक है फिर, आज के बाद लेकिन हमका यस बोलियो ना। ठीक है दादा, आज से तुका हम कुछ न बोलबे। कहाँ गा पिंटुआ? नहीं आवा बहिन निक्की लौट के घरा, का जानी कहाँ चला गा सुबेरे वैसर। अबहीं तक घरे ना आवा बा, ओकर पढ़े वढ़े के जाए के मन ना कहता, हमें लागत है इस ना आवा। तो कहाँ गए दादा, भैया नहीं आए अबहीं तक, सुबेरे वैसे ना आए ना तो कहाँ चला गए? कौनो पता ना है ना, हियरे ना कुलिन खेतवा तो को जे ना गए हो। अरे निक्की बच्ची, हम कुल हियर यान कहूँ उनका पता ना है ना। अरे दादा, हियाँ का करता है तू? हम तो तुका हुआँ खेतवा में हियरत रहन, कहूँ देखाने नहीं। आइ गए बनवारी बेटवा, पिंटुआ ना देखान कहूँ? नहीं दादा, पिंटुआ तो हमें कहूँ ना देखान, का भाई स्कूल ना गवा कहत रहा जाए का? तू कहाँ गए रे बनवारी बेटवा, कब से मैं क्या बताऊँ? हम तो दादा आलू खोदे गए रहन खेतवा में, हम कहन लाओ एक पाती खोद के तो हमें दो तीन सिक्का प्याज लगा दिया अपन। का हुए भाई, एक पाती खोद देन और सब ऐसे छोड़ देन, कन पाक जाए तो खोदी भाई, कुछ कच्ची आलू या देखाती है। वह खोदत रहन, का भा पिंटुआ आवा ना घरा फिर? नाही बनवारी बेटा, खेतवा तो हम कुल हमहू हियरियन, सेवनो कोरिया गए रहन, और गौनो में हियरन, कहूँ में पिंटुआ देखाबे ना भा, का जानी कहाँ के चला गवा सुबेरवा उठ के, कहाँ गवा? और तुहू कहता हम ना देखेन, तो कहाँ के चला गा पिंटुआ आखिर? कौनो पता ना देखो तो ओकर कहूँ। अरे बप्पा, तोहरे लगा ना गए रहे भैया सुबेरवा खेतवा में, कहाँ गए हैं फिर वे? अरे नाही निक्की बच्ची, हम तो वहाँ खेतवा में आलू खोदत रहन, हम तो केहू से बताए ना गए कि हम आलू खोदे जाते, हमें लगत केहू गबे ना भवा। अरे भगवान, तब कहाँ के चला गा पिंटुआ आखिर, ओकर पता नाही ना। का जानी लड्डुआ के सथवा कहूँ ना निकर के घूमे उमे, मुला लड्डुआ के तो देखी ता अपने दुअरवा बैठा बा उ, कहाँ के गबा लड्डुआ तो नाही गा ओकर सथवा कहूँ। अच्छा चला, परेशान ना हुआ, जहाँ हुए पिंटुआ आए अपन दोपहरवा संझा वाली। अब तो कहूँ गवे हुए कि तो का पता कहूँ घूमे टहरे गा हुए, नहीं कहूँ निकर गा हुए लंबे। अब आज जहाँ हुए अउबे करे संझा वाले, नहाए तो फिर हेरा जाए का करबो, अब तो निकसा है। मोबाइलिया का जानी कहाँ धरी बा, का जानी मोबाइलिया लइके गहो फोनवे करते ओकरी मोबाइलिया पे। अरे दादा, मोबाइलिया पिंटू भैया वही बिस्तरवा छोड़ के गा, मोबाइल वोबाइल ना ले हैं हम, देखे मोबाइलिया धरी बा घर में, खटिया पे भैया के। हे भगवान, तब कहाँ चला गए हमरे पिंटू, कहूँ उनका पता नाही ना। अब कहाँ हम हियरी, कहूँ देखात ना दुआरे मोहारे, खेते से वाने में हियरी डायन, कहूँ ना देखाने, तब कहाँ के चला गए भगवान।